तोहार कगजवा नाहीं देखात है, का किहे कगजवा सब? कगजवा या। ई कगजवा? ई तू का का ले आयो? अरे वही लड़िकवा मांगे ना तो उ सब दे दिहिस, कहिस ले जाओ। ई तो उ कगजवा हो, हाइड्रोसील के जौन ऑपरेशनवा कराओ रहो। और हो भाई? बढ़िया है। ठंडी बहुत होती है। ठंडी बहुत पड़ेला। मारे डारती है। बहुत ज्यादा। खेते के नाई जाए मिलता है। अरे खेते को मारे से नाई निकसित है। अरे अब हम का बताई, संझा कहियन टट्टी जात रहे, नहीं बगीवे तक जाई पाए न, तना दिया भर पूरा हलहलाए उठा। तो हुआ जाए कौन खर्चा, घर में निपटाओ, ठंडी बहुत है। लेटरिंगिया नाई बना है, तब का गई डायरी। हाँ। हाँ, तो लेकिन उधर कलियो तो है तेरे पीछे। अरे ठंडी बहुत ही है, बुरा हाल है, का बताओ है। ठंडी में निकसे भरे ना, बहुत नाई निकसे भरे है। हाँ। आ कौरा कागिया खाली बैठा रहो दिन भर। बस, ये तो हाँ। रजाई तो कौरा। हाँ, बस। हाँ, नहीं तो लागी ठंडी। और घरा कोई है ना? दादा, नहीं, सब अंदरवा। हाँ, अच्छा, तोहार बढ़िया है भाई। अरे हम लड़िके तोहार सेवा करत हो, पतुए तोहार खूब सेवा करत। सबके सेवा होत है। नहीं, पतुए सुने न है हम। तो पतुए तोहार सेवा करती भाई। अरे कोनो में कटत है। हाँ, कटत है, सही बात है, लेकिन सेवा तोहार होत है। छोटकई पतोहिया तुका ज्यादा मोहाई। हाँ, हाँ। है नहीं? सही कहा। हाँ, ए, देखा है। अरे, सब देखावटी है, इतना कुछ मुहात वहात कोई नहीं है। हाँ। आजकल के पतोहिया बहुत बुढ़वन के सुने के राज। वह टोलवा सुने हो वैसे निबुरु के उधरिया? नाई सुना। बड़ा हल्ला उल्ला होत रहा। हम वैसे आवत रहन, जानो कई जने जुटा रहे। तो हम वल्ला रहे, हम ना बताए। अच्छा, तो वही लड़कियाँ कुल बहुत रहे हल्ला करते हैं, तो हम जाने। का हाल है? बढ़िया है हो। और? ठीक है। ये आए हैं, कहाँ घूमत? अरे, अब तुम नया साल में सुने हो ना कुछ हो? नवा साल में? हमरे उधर ही। ए, नवा साल कब लागी हो? अरे, अब पहले करके लागी। हाँ। हाँ, जनवरी में। हाँ। और एक दिन हमरे नातेदारी के बुआ खिया से मैडम आई हैं। मैडम आई? हाँ, हीरोइन आवे वाली है नया साल में से। गौवा? हाँ, हम तो नहीं गौवा। जाने है? नाई जाने तो बुढ़वन के का मतलब हमें सबका। तो हम रोगन का करे? कहीं ना कि जाओ बुलाए लाओ और आधार कार्ड उनके ले आओ और का बोलते हैं उनके नाव दर्ज कर ली। और अब से नया साल में वो हीरोइन नहीं है तो का बोलते हैं उनके बढ़िया नाचे पइबो, छुए हुए पइबो। अरे तू गप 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 करत हो, ये सार कुछ जान नहीं पाई। अरे तो जवान जहान का बुलाओ, बुढ़वा बुढ़वा। हाँ। बुढ़वन का बुलाई नहीं, जवान ववान उम्र ना दे। ये जान नहीं पाई नहीं है। अरे हो सकत है कौनो कागज पत्र बनत होए, राशन कार्ड वासन कार्ड, आधार कार्ड। ना, आधार कार्ड नहीं बनत है। हाँ। हीरोइन नहीं है, ना असली हमार सिर्फ अरे तो हमार लोगन हुआ कवन काम? कवन काम? अरे बुढ़वा लोग के काम है, कोई जवान के काम नहीं है। तो जाओ। अच्छा, चलो, तो हमसे आई। से ही हैं। अच्छा, तो चलो, ठीक है, आई। जाओ। और सुन हिया, हाँ। यहाँ आओ। हाँ। और मैंने सबसे कहे हो। हाँ, अब ऐसे बोतले चच्चा कह दी। और खाता पर वो आई, पैसा आई। अरे, तू जाओ। जाओ, आधार कार्डवा फोटो ले आ जाओ। पैसा आई, तू जाओ। जाओ, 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 जाओ। सबसे तो हाथ पता नहीं कि तुम हाँ, पैसा आई। ना हो, जाओ, देख लियो, पता ना। हैं? जाओ, पता तो नहीं, देख आस लियो। करो, आओ चली ना हो, पुतले भाई से तीन मिल लीन जाए, पूछा जाए, देखी कि उनके घरा गवा है, चली है कि ना चली। तो वैसे कह लो कि तो जाओ, कर ले, पहले देख आओ ना। कुछ मैटर हो, आओ चली। अरे, दुई जने रहा जाए, बोलो तो आते हैं, चला, चलो, बस, कहाँ हियाँ? उठो, चलो। हाँ, तो करिहैं आई भी जाती हो। ठंडी में चलो। आओ चली। चलो, देख। अति कोहड़ा लाग रहा, यक्को रोज ये मेहरुए फांकी नाय उसे आई नहीं। सब मूस लाग के खाए लेत हैं। अब कौनो नजरिया हो गया है, मैं लागत है सब कि ना आनंद है छोटकन या छोटकन या। बड़ा आफती है। हैं? हैं? तो बोतले भाई हो। हो, हो भाई। हाँ, हाँ, अरे, कहा बहुत दिन बाद, अरे, इधर ये आओ, हुआ कहाँ जाई हो? सुनियो है? नाई सुना है, काहे कुन मैटर होइगा? मैटर का निबरुआ आवा रहा हियो। कुछ कहत रहा, हम यही बाझा रहन, सुन नाई पाएन, कहेस कि अबे उधरिये लौटी तब आई, आवा नाई है बहिन। कहत रहा जानो घरा कौनो मैडम आई हैं, तो हाँ। कौनो नवा साल में हन, है नहीं? हाँ, कुछ हीरोइन, आधार वाधार कुछ कहत रहा कि हीरोइन का ना वही। हीरोइन? गौवा। हीरोइन, वो वाली हीरोइन ही है? हाँ, तो आई जानी मिला है। हाँ। लेकिन अइबे है जानो, तो वह कहत रहा कि आओ हमरे घरा कौनो मैडम आई हैं इनके रिश्तेदारी के। अच्छा, अच्छा। तो वो कहत रही आधार लेके आओ, तो हुआँ नाव वाव लिखी है। अच्छा। तो तू क्यों ना आया? नाई जन है तो चलो लिखवाए दीन जाए, मने हीरोइन यहाँ गाँव आवे और चली जाए हीरोइन। तब? नेरस देखे के मिली हीरोइन? पता नहीं तो हुआँ चले। सब मिली। निबुरवा तो हाँ? ऐसे कहा। हाँ। तब चलो झट से, मने यहू निया कामा देरी। तो चला जाए। हाँ, चलो झट से। चलो तब देख लीजिए, आबे ना आए। आधार मांगी हो। कुछ ना, आधारो नंबर आवे लिखी है, चलो झट से लिखवाओ, चाहे जवन मांगे, मने हीरोइन आई है हियाँ, जवन लिखी हो, नहीं तो भीड़ उड़ लाग जाए कहूँ, तो बस। लेकिन हमार पहले नंबर पर लिखवायो भैया। चलो, भीड़ बहुत है। अरे, हाय तो, लेकिन हाँ, हाय तो। भाई, तुम हुआँ कहाँ घुसा? अरे, हम सोचन रहा तब है, मैडम जी के पौवा छुई ली तब है, नमस्ते कइली, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, खुश रहो, लाइन में लागो, लाइन में। ई नहीं मैडम हुआ? निबुरुआ गवा रहा घरा, तो हम्मे सबका बताइस रहा कि आपन आपन आधार लेके जाओ, कहूँ कुछ कौनो योजना दो, कुछ ऐसे आप बताइस रहा। यहाँ ऐसा कह रही हो, झट से नाव लिखवाओ, नहीं अब तमाम भीड़ आ जाए, नीचे लिखी जावा जी। अरे पहले जान सुनी तो ले दियो। योजना कौनो ना आवा। हाँ। हीरोइन नया साल लागे वाला है। हाँ, हाँ। तो उ 1 तारीख के है, फिल्म एक ठो रिलीज हो गया। आप रुकिया रहो, तू समझाओ यार। अरे, तू हबहबा का गैर जात हो। हाँ, हाँ, अब हम्मे समझाओ, ये ना जानत है कुछ। जैसे योजना कौनो ना आई है। अच्छा। एक ठो फिल्म रिलीज होवे है नया साल में। अच्छा, पिक्चर? हाँ, पिक्चर। हाँ, हाँ। तो वहाँ न्यू मॉडल के हीरोइन अइबे है विदेश से। विदेश से? विदेश से आई है। सुनो तो कुछ? जैसे पुरनियन के वहाँ से कोई सीन ली, रोल ले, तो उनके खाता पर पैसा भेजे। अच्छा, तो लिखो हमार झट से। हमारे ना पहले हमें लिखवाओ दियो। अरे रुको, हम आपके उम्र हमें कम लागत है। ये दू जने लागत है 70, 75, 80 के साल में, वो 90, 95। तहार ना होई पाई। अरे नाही, इनसे हम 5 साल बड़ा हन खाली, इनसे सबसे हम बड़ा हन, बुजुर्ग में यहाँ हन इनसे सब। परेशान न करो, जब ना होई पाई तहार तब। अरे पहले समझ, इनसे रुको, हम आधार ले आई तब मनी हो। आधार कार्ड और बैंक पासबुक पूरा सब लेके आओ डिटेल। तो हम जाइत है, उटन से हम लिखाइत है। लावे परी? सबके सबका जाए परी? मने तुका कुछ स्पेशल खास हो तू, तुका ना लावे परी। चलो सब है झट से लाओ, नहीं पटे से अब। हाँ, चलो झट से तनी। मने हमार तो देखा। कुआटा भूलियान खाई ले आई। कुछ सुआटा ना, अब चलो। तोहर कगजवा ना देखात है, का किहो कगजवा सब? कगजवा या। ई कगजवा, ई तू का का ले आयो? अरे भाई, लड़को मांगे ना तो उ सब दे दिहिस, कहिस ले जाओ। ई तो उ कगजवा हो, हाइड्रोसील के जौन ऑपरेशनवा कराओ रहा, उ हो। अरे यो भैया, जल्दी में यहाँ पता नहीं का का उठाए रहा है। चलो अब यहाँ अरे। हो। अच्छा, चलो। जचवा हुआ। हाँ, चलो, यसे काम हो जाए, चलो, चलो। चलो, चलो। ई तो गैस के पर तो गैस सिलेंडर ना भरवावे के है तू, मने आओ, गड़बड़ाई गवा। आओ, धरवा, धरवा का। एक ठो और दिहिस रहा, रुको देखी। ई देखो का हुआ। चलो, ये हाँ, यसे काम हो जाए। चलो, हाँ? चलो, चलो। तब यहाँ सब लिहा चले? हाँ, सब, हाँ, चलो। रिपोर्ट ले आयो है तू। हटो, पहले हमें दे दो। अरे यार, रुका ना, हटाओ। मैडम जी। गोड़वा कूच डाल, कूच डाल। या देखा जाए, या। अरे, तू सबे तो लड़त ये महा जन्म तिथिया देखा जाए, 1918 का है। एमे तो 26 साल लिखा है जन्म तिथि। पुतले नाम है आपका? हाँ, हाँ, है सही? हाँ, सही। पुतले तिवारी है ना? हाँ, हाँ। तिवारी, तिवारी। या कुछ लिख जाए दे, हुआँ एरिया मिले आओ कुछ सही है, 2 साल अगर उम्र कम है, वैसे कौनो नहीं है, बन जाए रहा। अच्छा, तब ठीक है, लिखवाओ, झट से लिखवाओ। या लो हमारा। अब पहले इनका अंगूठा लागी, और ई लाओ, ई पासबुक नंबर, पासबुक नंबर लागी। अब सबका देख ले, बस सथवा अंगूठवा लगवाई ले। यही में है, जैसे गन्ना के खाता वाता सब यही पास। सब यही में यक्का खतावा है। हाँ। हुआँ जुहाता ही नहीं है। ले अंगूठा लगाओ, खाता नंबर वहाँ डाल दी, फाइल बन जाए रहा। बोलो। अरे तू लगावो, झट झट लगा। खिराउ लागे। एक और होई जा। अपन आधार और सब ले लो, काम। तू लगाओ भाई। हम लगाई? हाँ। तो हमें लगवाई दी रहो जल्दी से, तीजा लियो, जल्दी से ती। आपके उम्र केतना? अरे हमार तो बहुत है, 90 साल है। हाँ, तब ठीक है। अब कहाँ लगावे के, ई बताओ हमें जल्दी। आओ भाई, तनी। कहाँ लगावे को, लगाई हम जल्दी। जैसे कहत रहे हैं कि अंगूठवा चाप दिहो है जोरते, ये कवन चीज हो, कुछ जाने बस। कुछ होए, मरे के टाइम है, हीरोइन के साथे एक बाजी नाचे के पाई जी हो, बस सब उद्धार होइ जाई। अरे तो इके खतवा पासबुक लाग है, बस बटुअल लई जाए। कुछ ना बटुअल लई जाए। यके चेहरवा कुछ डाकू का लागत है। अरे नाही, हम तो के दलाली सिखावत होए भाई, बस लइके बस अब फुर्र होइ जाए। कतेक लइके जइहैं, 300 रुपया हमरा खाता परा है। ए, खतवा तो हमरे ज्यादा है। हाँ। लाओ, लाओ, तब अब फिर लगाई दियब का? जैसे तो पता नहीं का हुआ सलाह बनावत है। लाग गा भाई। बस या हमार तो होइगा भैया, तू अपन ऊपर या लियो। हमार लाओ, आधारवा उधरवा दे दो मैडम, हम ले लिया अपन। या लियो। हाँ। खुसुर खुसुर करत रहे। कहाँ लगावे के अंगूठवा? पासबुका। पासबुक या है। मियाँ ना आधारवा है, आधारवा दियो झटे से। हम तो आधारवा। तू कुलिमा बहुत ढील हौ। आधार नंबर लिख ली और पासबुक नंबर। ठीक है, अंगूठा लगाई हो दस। हाँ, अंगूठवा लाओ लगाई। ले, लगाओ। ई कांपत हथवा। अरे, तब अब का के? पूरा नियम तो कांपबै करी। कहाँ लगावे? या यही से धरो। यही क्या लगावे के है? हाँ। हैं? सोझ लगाओ। वाह लियो। बस। हाँ। चलो, होइगा अब। बस होइगा। तो तब अब ई मने हम लोगन के यहाँ बुलावा जाए भाई, कुछ अब्बा कुछ हो। तो रुको, पूछे ले। तो मैडम जी, तनी हमें सबका समझाई दो, कब तक ई सब होई पाई? बताएन तो एक बार, 1 तारीख के है ना, आए जे हैं, ओके एक दिन पहले आई हैं। नवा सालवा जइहा लागी। अच्छा। नया साल नया साल। हाँ, हाँ। वही दिन आए जे हैं, वो। तो सूचना उचना तो हमें सबका मिली। सूचना वो निबरू सबका बताए दे। ठीक। निबरू आपका चिन्हत हैं? हाँ, चिन्हत हैं। तब कौनो अरे, वो बतावत रहा, लड़का हुआ। बतावत रहा। मोबाइल उनके फिर है, सब पूरा वो बताए दे। तब ठीक है, तब कौनो दिक्कत तब चलो, चलो। पहले इधर सुनो, ये जो मैडम ही, हाँ। निबरुआ बताओ रहा, ये फूफा के गाँव में घरक बगलिए हैं। अरे, तब का? हाँ, सही में ही चलो, तब। हाँ, चलो, चलो, चलो। लेकिन होए चाहे जौन, हाँ। मैडम कुछ हीरोइन से कम नाई है। चलो, चलो, उनके ऊपर विश्वास है हमें। चलो। या फोटवा हियाँ ही रहा। अरे, चलो, चलो। अरे तो का होई, कुछ फोन वोन आवा नाहीं, हुआँ से निबरुआ ना आवा, बताओ, बताओ। हाँ, चला नहीं कली है। हाँ, आओ, आओ। अरे, बहुत नियन मौका पाई जो बतिये हुआ था रहा, अभी तक बैठो। तो का भवा, मने सनियत सुनियत कुछ मिला? सनियत तो नाहीं मिला है, और अब हे तोहरे हियाँ तो बड़ा दतकांधा उठा है, घरा रह्यो? नाहीं रहन, अब आए खेते में रहन। लड़िकवा सरपटउवे गरियावत है, तुहका पता नाहीं का है। अरे तो सबके बुढ़ापा यही गति होत है, जान रहो कि नहीं, वो सब बात छोड़ो। दतकांधा उठा है, हम क्या नाहीं जाना है। ये सब छोड़ो, पहले ये बताओ कुछ आवा तो सनेस वनेस कुछ कहिस निबरुआ? अब सनेस ये जाने, हमरे थे तो नाहीं आवा है भाई। मिला हमहू का यहाँ नाहीं है, वहाँ हम हियाँ दौड़ के आना की कुछ। हम उधरिया गन्ना तो वो हमन जो है ना मैडम बैठी रहो, ताला वाला लागे, कुछ समझ में आवत नाहीं है। ताला लागे। हाँ। अरे तो वो कहीं ना नवा साल वाला लागी तो ऐसे आई हीरोइनिया। हाँ, तो तो कहना एक रोज पहले वह आई है, सनेस बताई दे है, हाँ, एक हफ्ता होई लगातार। अरे कोहिरा घेर रहा है, गाड़ी घोड़ा लेट होई, तो हाँ, सबके तो जीव बहुत धुकुर फुकुर अरे तो अब एक ही दिना बचा है, अब नवा साल बदियम तो रहे आई, निबरू से मिले रहा। नाहीं मिले रहा। वही दिन से हमहू कहीं देखाए नाहीं पता, वो तू रोज पौरता पे आवत रहा। वो देखात और तमाकू मांग मांग खात रहे, रोज आवत रहे, लेकिन अब वो वही दिन से वो आवा नाहीं। तो सनियस हम भाई तुका रुआ के ना सुबह तो हम मैं कुल लफड़ा हिल दिखात रहा। तो सनियस पहुँचवावो के लगा? निबरो लगा? हाँ। अब कौनो लड़िकन हाथे पहुँचवाई। हाँ, तो अब उधरिया जौन हल्लवा होत रहा, वह का समझ आओ, और गोहरुआए आओ, तो लिख हम दुइ जने बतवाई थे। लेकिन हुआँ वाला देख आओ, का बात है, काहे गरियावत है? अच्छा, ठीक। हाँ। तो बड़ा आफत ही है। अरे, बहुत लफड़ा। तो बड़ा कुछ हल्ला होत है, जाओ तनी देखो का बात है। हमहू देख ली, पता नहीं। हाँ, जाओ, हम हियाँ हैं, तू झपट के आओ, देख के बताओ। हाँ, वो तो है, कुछ सुनाई परत है। हाँ, और भाई गए हैं, उनहू का आवाजिया आवत है। हाँ हो, कुछ है लफड़ा। अरे पुतलिया भाई, हाँ। बड़ा गड़बड़ हो का बात है, बड़ा आवाज आवत है। बड़ा गड़बड़ का? हाँ। भाई यार, हाँ, निबरू तो नाहीं मिले। नाहीं मिले। मौका पर काम बहुत गड़बड़ होता भाई। का भवा? अरे अब्बे पहुँचे तो इनके लौंडवा कहूँ गा रहा, जानो कचहरी के है। हाँ। भाई हम तुझसे बताए ना, धोखा होइगा। धोखा होइगा? जुलुम होइगा। अरे दादा, जुलुम होइगा? अरे अब ना अच्छा, ये बताओ, भाई के तो का भा लौंडवा, पहले बताओ। भाई गए जैसे, हाँ। अरे हम वैसे झाँके। अच्छा। इनके पतोहिया, उ मुखियादार, उ पीढ़ा लिहा रही, और ईच ईच इनके बहुए दुई तीन ठो मारे तो वो दुआरे परा है भाई। पीढ़ा मारे से? हाँ, दुआरे बेहोश परा है वो। ने होश वोश रहा?